ललकी, ओ ललकी, का करत है? निसर तो बहरवा तनी के। अरे का है जिज्जी, चिल्ल गोहार मचाए है, कौनो काम धंधा नहीं है का तोहरे, आय? अरे हे ललकी, का करी काम धंधा है तो, काम धंधा तो रोजे किया है, होली थोरो रोजे रोज आवत है। अच्छा अच्छा, होली त नहीं होते रोजे रोज, मुला की घर टहलिया तो करइन का है, कहाँ जात है इतनी खुशी होई के, आय? हे ललकी, अबकी केहू जनी कुछ नहीं करे का है का, हमका बताए दिया। हर सलिया भुलाए गऊ जावा जाते चंपवा कड़ौरवा चोरावे। चला अबकी चली, बड़ा भारी कंडा पाथ पाथ के कड़ौर लगाए है, सारा चोरा लाइन जाए, ढुए दीन जाए वही होलकवा का। बिहान जब जले तो जाए चंपा हुआ जब भूंजे बलिया, तब देखे तो कहेगी, "अरे राम रे राम, जुड़ाइन जाए।" चलबे न का? हे दे जिज्जी, हम तो फुरै भुलाइन गे रही, कड़ौड़वा उड़ौड़वा ढोआवे के हमरे तिनका भाई सुध नहीं। अरे हे जिज्जी, चला चला ढोआवा जाए, तबे तो ढोए पावा जाए, नहीं ओके इतना बड़ा चंपी के लाग है कड़ौर, कहाँ ढोए पावा जाए, कतना जून अब रहिन गया है, और होली अब जल्दी जलवऊ का है, नहीं पता लागे तनिन के ढोए पावा जाए। जब तक चंपी के कड़ौर जलत नहीं तब तक मजा भाई आवत नहीं, वही कड़ौर खूब दिन तक का सुलगत है कि नहीं जिज्जी? अच्छा हे, अब सुध होई गई हुए तो चल, देर ना कर। हे ललका, तनी के हमका हंसिया दे दे तू। का भाई दोनों मिला बतलाए जावत यहाँ है? या देखा नानी, हमरे इनहु कुछ नहीं पता है, यहू हमरी तरह भुलक्कड़ होई गई हैं, सब चीज बिसरी बैठी हैं। का हम भुलान गई हो, हैं? का बड़की, का हम भुलान गई? जिज्जी, बताओ इनका, बताओ, बताओ, ये भुलाए गए हैं। आखिर होली पे कुछ कीन जात रहा कि नहीं कीन जात रहा, ये सबई कुछ भुलाए गए हैं। जिज्जी, अब तुहिन बतावा इनका। हे ललका, हम तोरे सबके चक्कर में पड़ गए ही, ना हम घरे कौनो टहल कर पाइत है, ना चंपी कड़ौर ढोए पाइत है। अबे तक तो हम अकेले ढोवत होई तो ढोए जाइत। मुला हम कहीं जाई उनका दोनों को बोलाए लाई, एक ही भरत रहे, एक ही उठावत रहे, एक ही ढोवत रहे, तो भले रहे। मुला तू सबे सब भुलाने बैठी यहाँ। या दैया रे दैया जिज्जी, सही बतिया कहो, भुलाए तो हम गइन यही। हमरे तिनका भय ध्यान ही नहीं कि आखिर होलिया निचका तो हम सबई चंपी के हर सलिया कड़ौरवा चोराए चोराए के लई जाई थे। अरे दैया दैया जिज्जी, का तुमसे हम बताई, कवन जून रह गए अब ढोवे के आए। भला इतना बड़ौर के उ कड़ौर बनाए है, कब से पाथत यह कंडा, ढोए थोरो पावा जाई। अरे हे दखनहिया, चलबे कम से कम जवन ढोए पावा जाए, तवन तो ढोवा जाए। का पता ढोइन डावा जाए। चंपी हर सरिया पड़ी रहत इतने समय गोझा बनवे मा। कबो तो जात नहीं कड़ौरे लगे, और जाए तो जाने, और जाने है ना। और हम सब केहू आपन ढोवा जाए, जब तलक मन कहे, जब तक खत्म ना होई जाए। और चंपा खूब बनइहे गोझा, खूब खइहे गोझा। हाँ ललकी, बिहान पे देखो चंपी के बहिन चमेलिया कौने दिना चिल्लात, जब देखे कड़ौर ना कि नहीं है, तो आए तीनों मिला घरे ओरहन लाई लाई के, ओरहन लाई लाई के का है, अरे उठाए लाई है, मन कहे तो होलकै से सब कंडा उठाए लाई है कि नहीं, आपन आपन जा जाए कड़ौर रखावे, कहे बे नहीं रखौती, ढोबे तो है ये, चला चली जाए ढोवे। लेकिन हे जिज्जी, चंपक बहिन चमेलिया चिल्लाए चाहे जितना, मुलावा चाहे जितना बिगड़त ही, हमका तो खराब नहीं लगते, हमका नीके लागत जब बरबरात तो हमका तो बहुते मजा आवत है। अच्छा, तू मिला बतलावे ना करा, जो चले कहा तो चला, नहीं काम हुआ वही, जब बियर होई जाए तो फिर चलबू का, चला जल्दी जल्दी। अरे मोरी माई रे माई, ई चंपी कबे कबे कंडवा पाथत रे ललकी दखिनहिया। देख तो, देख तो कतना बड़ा के कड़ौर लगाए है राम के मर्जी। अरे ई कौनो कड़ौर है राम के मर्जी, ठंडिया में कसक पाथत है कि नहीं? अरे हे जिज्जी, हम तुमसे का बताई, ई जात दूसरे दूसरे एक सरिया से गोबर भर भर के लावत है, बलिया से बटुअर बटुअर के लावत है, तब कंडा पाथत है। और का हुआ, इनके इतना गोरू कहाँ, एक ठे तो गाय है, और ई गोबर बटुअर बटुअर के लावत तब पाथत है। हे जिज्जी, हम तुमसे का बताई, चंपी इतनी मेहनत करके पाथे है कंडवा, हमरे तो लयू जाए में बहुत उ लागत है कि बेचारी इतनी मेहनत करके पाथे है, ओके मेहनत यक्के रात में खराब कर दिया तो ओका कतना दुख हुए कि ना हुए जिज्जी? कहा तो तू सही बात यह ललका, लई जाए तो हमरो भाई अब बहुत अफसोस हुआ है हमका कि आखिर हम सब कंडवा ढोए डउबे, बेचारी लगाए का जवन इतनी मेहनत कर करके पाथे है। अरे छोड़ा जिज्जी, तू का कह दी तो तू का बड़ा अफसोस होई गवा। अरे हटावा, यह दिना सोचे लगबू तो कौनो कबो हम सब के कड़ौरे न ढोबे। अरे काहे बिना नहीं रखावत यहाँ? हम सब अपने अपने लड़कन का पठाए है कि जा जा लड़कौ कड़ौरे लगे बैठे रहा, देखे रहा, केहू कड़ौर के कंडा ना छुए पावे। कहा तो तू सही बात यह दखिनहिया। चली धोइन जाए, जवन होए देखा जाए। अरे चला, होए देखा तो जाबे करे। होली के दिन दिल हिल मिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। होली के दिन दिल हिल मिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। या देखा, या देखा, नानी हन के गौनई चालू होइ गई, फिर कहिहैं कि करौरे नहीं धोए पाइन। हम यही ताई बोलाए के लइके आइन कि चला जल्दी जल्दी धोए लीन जाए। तो आई तो पहिले तो नखरा करत यहाँ कि ना लई चला जाए, अफसोस होत है। और जो अफसोस अफसोस अब खतम भवा तो गौनई गाउब चालू कर दी। अरे यार धोवत जा, धोवत जा, नहीं का धोवत जा, नहीं ये बहिन आ जाए चंपी ना तो खूब धोए लियत जायो। हाँ रे हाँ, तो सही कहा थे दखिनाही, धोइत जाए नहीं बहिन, अगर आए के चंपी तो फिर तो भाई बहुते गुस्सा आए। का पता हमका सबका आज पकड़ पकड़ के हमरे सबके घरे ना ओरहन लइके जाए, ओरहन लइके गए तो हमार सबके होली खूब मन गए बढ़िया से। ए ललका, हम तुहका उठाए दी या दखिनाही के उठाए दी? हम उठावत जाई, तू दू मिला जल्दी जल्दी जा, धाई धाई के आवत रहा, ठीक है? फिर चला जाए तो अपन आग वाग लगाए दीन जाए, बरई लागे। ठीक है जिज्जी, उठाए दिया, फिर हम अपन धाई धाई के आई, हम वो दखिनाही, और तू अपन उठावत रहा जल्दी जल्दी, यही दिन में जल्दी हुए। ले, मूड़े धर अपने, वही मूड़े धई के ले जा तो फिर भले रहे। अच्छा हे जिज्जी, हम जाई रहा धई के आवे, तो दखिनाही उठावे, दखिनाही धई के आवे। जा रे दखिनहिया, तुहू धई के आओ जल्दी से, और जल्दी जल्दी जा, फाल बढ़ाए बढ़ाए के दू मिला। अबे ललकी लौट के नहीं आई, जल्दी आए जाए। अरे जिज्जी, जाइत है, जाइत है कि फाट परी। अरे कम से कम चोरी करीत है तो वही थी ना करी कि जनाए ना, नहीं पता लागे वही सब जान जाए। केहू देखिस तो नहीं रे ललकी, हैं? केहू देखिस तो नहीं तो लई गए है तो? अरे जिज्जी, काव बताई, वही चंपी के बहिनिया चमेलिया निसरी से तनी के हमें लागत है गोझा वाझा बनावत है, तो वही का जनी पीढ़ा बेलना धोवे निकरी रही, का वाय करे निकरी रही, कुछ करे निकरी रही। मुला उ तो कहा कि हम लुकाए गई ना, हमका देखी नहीं पाइस, हम ओका देख ली, मुला उ हमका नहीं देख पाइस, नहीं तो ओका तुरंते शक होई जाते और फौरन हियाँ पहुँचते हाय कि मुला हम लुकाए गई, देख नहीं पाई, चिंता ना करा। यही दिना देखे वखे तो हम सब लुकाए जावा करबे, चुप्पे चुप्पे तोहके दुआरे कहीं जाए तो चुप्पे जाए थे कि केहू जान ना पावे दिन कऊ है। हाँ, हाँ, चुप्पे चुप्पे जायो तो हइये नहीं, जान जो जाबे करी। अच्छा हे जिज्जी, चली नहीं वही बियर हुए कि ना हुए, एक तो इतनी दूर है, लई जाएगा, लई जात, लई जात थकिन जावे आज। होली खेले रंग बीरा अवध मा, होली खेले रंग बीरा। होली खेले रंग बीरा अवध मा, होली खेले रंग बीरा। अच्छा हे जिज्जी, जाए दिया, जाए दिया, बहुत ना गौनई गावा। और जल्दी जल्दी धोए के आपन चला चली, आग वाग लगाइन जाए, और बरे होलका होलका दहन हुए कि हुआ। तो हे बहिनी जीजी हयू, होली वोली तुहू सब केहू बढ़िया से मनावत हो? भाई, होली तो सबसे बढ़िया त्योहार हमका लागत है। होली में सब बढ़िया आपन रंग अबीर खेलत ही, गोझिया वझिया बनत है, ई सब तो जवन हुवत होबे करत है। मुला यह के ई दूसर मजा दूसरे है कि होलिका जौने दिन जलत ओके पहली वाली रात का भैया। दूसरे के लकड़ी लई जाए में, दूसरे के कंडा लई जाए में जवन मजा आवत ही कि का बतावे। जानत यह बहिनी जीजी हरे तोहरे सब जनी खिया, हमरे खिया तो भाई जौन मनई जैसे खेते बारी में रहत ही आपन हरहा वरहा रात में आवत ही तो उनका भगावे ताई जैसे कुरिया उरिया धइ के पहुड़ा रहत ही, तो हमरे हियाँ तो मनइवे जात ही सबके कुरिया उठाए लई जात, पूरी पूरी कुरिये। बहुत नरक भाई रहत होली के दिन। आपन जे कुरिया रखावत नहीं ना, ओहके बिहान भिनसारे जात तो खेते में कुरिया मिलत नहीं, हियाँ तक कि खटिया मचिया सबे सब उठाए लई जात ही। हमरे हियाँ तो बहुत हुअत यही दिन, तोहरो सब जनी हियाँ हुअत ही। यही दिन जात है बहिनी जीजी हरियो, हमार हर साल लई जाए, फिर एक साल हमार बप्पा का कही, कुरिया के जौने विध से बांध दे तारे से कि जवन जवन मनई आवा रही कुरिया लई जाए, लई जात, लई जात, वहका उठावत, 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 उनके सबके सब करम होई गवा है, परेशान होई गए हैं। मुला कुरिया उठाए नहीं पाए, लई नहीं जाए पाए। कि बप्पा हमरे गए तो कहे, "भैया हरियो, यही ताई हम कुरिया तारे से बांधिन दीन कि तू सबके उ लई ना जाए पावा। अब देखा, लई नहीं जाए पाया ना।" तो बहिनी जीजी हरियो, अच्छा, मेहररुअन के तो ज्यादा आदत नहीं होते यही दिना करे के, मुला भाई भाई, हमरे हियाँ सब मेहररुओ यही तिना करत ही। कड़ौर उड़ौर धोवे में बहुत सबका मजा आवत है, हमहू सबका बहुत मजा आवत है। अब देख लिया इनके कड़ौर चंपा बहिनी के, रात भर में धोए जरूर डाउब, चाहे जौन हो जाए। बिहान ये अइहें गोझा वोझा बनाए खाए पी के, जो देखिहें तो जुड़ाइन जइहें। मुला जान जात ही के धोइस, आखिर हमहिन सब हर सलिया धोई थे, यही ताई जान जात कि अब क्यों वही सब केहू धोए होइहें। बरबरात गरियावत ही बहुत। मुला हम कही तो होए सही, होलिन पे चाहे जे चाहे जवन कहाए। अब हमहू आई यही धोवे और लगाए दे यही अब ललका दखिनाही का हम उठाई है। मुला का जनी इतनी बेर से गए हैं, अब की दुइनो का करे लागी, सुहताए लागी का? अरे सुहताए उताए के चक्कर छोड़ती नहीं है, वही पता लागे कौनो चंपी चमेलिया अपन चक्करे काटे वही का पता। तो पकड़े जइहें, मुला इनका सबका के बतावे, जाए जाए हमें लागत बैठी हैं, नहीं अबे तक का तो बार बार जल्दी जल्दी चली आवत रही, उठाए देत रही, लइके चली जात रही। हमें लागत बियर अब करिहें, हमहू को धोवे के पड़े, तबे सही आए, नहीं इतना कंडा है, लई कसक जाबे भला। का रे दखिनैया, ललकी, तो सबे का करत रहे रे? अब की बड़ी बियर लगाए दे, अबे तक का चार पांच चक्कर काट लिए हो तू, बहुत बियर कई दी हो तू सब केउ। अब तोहरे सब जनी के ऊपर रंजे लागत है, अबे तक का आधा कड़ौर चला जाते, मुला हमें लागत सुताए लागत गई हो। अरे जिज्जी, अरे जिज्जी, का बताई तुमसे, मारे पियास के मारे पियास गटई झुराए गए रही ही। हम कहिन भाई पानी ना पीबे तो हम कड़ौर धोए ना पउबे। फिर हमहू पीना गुड़ खाइन पानी पीन, और ललकियो गुड़ खाइस पानी पीस। और जानत रहा चंपी के दुअरवा कहीं जात रही है, और वही लौटनिया आवत के पूछे ला, "कहाँ जात यहाँ दो मिला?" तो हम कहें कि अरे तनी खेतवा कइतिया जाइत है, तो कहिस आवा गोझा बना है, गोझा खाए लिया। तो हम कहें अरे गोझा ना खावे अबे, फिर कौनो जूनी आवे तो फिर दिहू, नहीं तो पता लगते हुआँ हम सबे बैठ जाए तो तू कहतू पहुँचतू जाए वहीं, और बस शक होई जा तुमका देखत तो। भला कहा जानिस नहीं, एकदम में नहीं जाने के ओपे रही, भला कहा जानिस नहीं, नहीं तो अगर हमका सबका अगर देख लीस कंडा लियत ना, हे जिज्जी कही तो है कि अब कौनो और रास्ता कहीं चला तो भले रहे, तुम धोआवा भाई, इतना बड़ा कड़ौर है, हम सबे धोआए ना पउबे, हमार सबके गोड़ पिराए लाग। हाँ जिज्जी, दखिनैया एकदम भले कहत है, तू धोआ लेते तो भले रहते। जानत है जिज्जी, और कौनो रास्ता कहीं चलबे करा, वही कहीं चंपी चमेलिया ना बार बार निकरत है, बार बार निकरत है, जैसे लागत है उनका सबका कौनो सकै हुए कि कहूँ यहीं ना आ जाए, भले रही जैसे आवा जाए, अपन देखे रहा जाए, देख के तो कड़ौरे लगे आवा जाए, और नहीं तो रहबे न कीन जाए, जैसे मान लो एको चक्कर देखई वही है तो रहबे न कीन जाए, पकड़िए के का, यसमा तू यहीं रहबू, तू का पकड़ी ली है, जानिन जाई है। चल अच्छा, अगर जब ऐसे बात यह है तो चल हमहू लाई चली, तुहू लाई चल, तीनों मिला जब लाई चला जाए तो सही है, कुछ सही बात है। तिनका भाई सही याद नहीं है, तीनों मिला लाई चला जाए, सही है। चल अब भले है ना, अब हमहू लाई चलो आई रहा तो सब केहू ज्यादा हम ले यही। अब हम लाई चलो भाई, ढेर ढेर साइकिल साइकिल ले जाए, जल्दी आए। अरे तो जीजी, तू सबसे मोटी हुई तो वहाँ आखिर लाई ना चलू, सबसे ढेर ढेर के तोहारिन तो दिन सलाह है सबके कड़ऊ ढोवे के, तो तुहिन तो सबसे ज्यादा लाई चलबू और केहू थोड़ो लाई चली। या देखा नानी हन, हमारे दोस्त भी हैं, अब हमहिन का लगाए दी है, केहू बिगड़े उगड़े तो हमहिन का बताई है यही कहीं। अरे नानी हरियो, कहे ताई केहू बतावा तो कह दिया हम जनबे नहीं करी, हम जनबे नहीं करी। अरे जीजी भगतू, तू का के बतावत है, हम सबे असके कहता यही कि अच्छा चला चला चलिन जाए, नहीं तो का हुआ कब धोवा जाए, कब अगिया लगावा जाए। तो हाँ बहनी जीजी हरियो, भाई अब हमहू जाए जाए धोवे, और अबे तक का इनका सबका उठावत रही, सबे धोआई नहीं पावत हैं, थक जात ही। हम कही तो हमहू धोआ ली तो अपन जल्दी आ जाए, नहीं इतना बड़ा कड़ौरा है, धोए पाई है ना। तो हाँ बहनी जीजी हरियो, भाई अब धोआई ना है बहन, हुआ पहुँचा देबे सब कंडा तो होलका दहन होए, देखत जरूर जाओ ये आगे वाला वीडियो। तो बहनी जीजी हरियो बताई जरूर कि वीडियो कैसा लाग, वीडियो नीक लाग होए वीडियो को लाइक कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर दियो, जौने होलका दहन के वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।